चिरई उड़। चिरई उड़। कबूतर उड़। कबूतर उड़। पापक परी उड़। पापक परी उड़। पापक परी उड़ा, क्यों उड़ा? तब उड़त नहीं। कहाँ देखा? बेरौना में तब। अच्छा, स्कूटी लेके। हाँ, स्कूटी लेके घूमत रही। हेलो, हाँ मामा, नमस्ते। का बा? अच्छा, अच्छा, आवत बाटे। चला, ठीक बाटे, हम घरन पे बाटे। हाँ, हाँ, घरन पे बाटे। ठीक है, ठीक है, हम जाके ले लेबा, हम बहिन देरवा, है ना? चला, ठीक है, ठीक है। हमरे मामा फोन करे रहे, आवत। ठीक, जात है यार हिमांशु, तनी खेते में पानी लगावे के है, आवत है यहाँ। तब तक तू अपने मामा के बेटवा के लिया आइला, जाते तनी काम करके आवे यहाँ। सोया वोया ना, ठीक है? जा, जा। तैसे आराम कर ली यार, उनका में अभी टाइम लागे, 10 मिनट तो थोड़ा आराम कर लेंगे, फिर अब हम जाब लिया यार। पैदल यार, देखा फूफा किहाँ पहुँच गया है। पापा कह रहे यार आवे का भैया हरन के, केहू आए नहीं। अब देखा चलते हैं, दोपहर के साइकिल दिमाग खराब है, क्या बुखार तो नहीं है। देखा पानी वानी बढ़िया मिलत कि नहीं है। या देखा भैया सोवत हैं, हमका पापा कह रहे लिया आवे का, लियाऊ नहीं है, परा बाटेन। उठबे भैया, उठबे, उठा हो, पूरी दोपहरिया है, पैदल है। काहे मारा था? उठ। कहो मारा काम का? मारे ना भैया, मच्छर बैठा रहा कि कबे जाए, बैठा बाटे, पानी वानी लउबे यार कि ऐसा नहीं? लाग केहू गलो मारे से यार। नहीं। अरे बता गया। हाँ, हाँ। भैया बैग वैग उतारा, फिर पानी लावत बाटे, पानी उनी पी ला। चला ठीक है भैया, उतारत है, हरा हरा कुछ चीज लेके आवे, तो हाँ। ऐसे दोपहर जे खराब है दिमाग। हाँ, चला बैग वैग रख दा, लेके आवत बाटे पानी, लावत है हरा हरा चीज। ता तू तो फरा नहीं आया यार। ला भैया पानी पिया, ला पानी पिया। का भैया? हाँ? ई मरचवा, करैलवा, शिमला मिर्ची के पनिया पी? तोहरे चीज तो मंगाए रहे। अरे, हिरमंजी खरबूजा के सीजन अच्छा, चलत है। हिरमंजी मंगाए रहा का? हाँ। चला ठीक। हम कहीं करेला वरेला हरा चीज एकर मंगाए। सब, अरे, तैं दिखा दे, देखा मरचा, करेला, ये सब लाए रहे। जाइए हिरमंजी लेके आए। हाँ, हाँ, हाँ। चला ठीक है, जात बाटे। हाय दोस्तों, आपको वीडियो कैसी लगी कमेंट करें, लाइक करें और चैनल को सब्सक्राइब करें। अब मिलते हैं अगले वीडियो में।